चला बतावा जा, बोर्ड पे का लिखा बा? गुरुजी, NOUN। बहुत बढ़िया। बताओ हो टमाटर, NOUN का हुई जाए? जी गुरुजी, NOUN, noon, noon. यह पढ़ाए ही गदहा। चला हो बैगन, तू बतावा। जी गुरुजी, NOUN, noun. बहुत बढ़िया। अब नाउन के परिभाषा बतावा। बतावा बैगन, नाउन केका कहत है? जी गुरुजी, नउवा के मेहरारू का नाउन कहत है। Noun is the wife of नउवा, जो घर घर देत बुलउवा। खड़ा रहा बच्चा तू, अब्बे परे जब डंडा तो दिमाग हो जाए ठंडा। अब बड़ा बड़ा ना दांत दिखावा, चला टमाटर तू बतावा। जी गुरुजी, हम नाहीं जानित, हमें नाहीं पता बाटे। पढ़े लिखे की एक अक्षर ना आवत और मुंह बोबा दुई बित्ता के। चला हो आलू, तू बतावा अब। जी गुरुजी, अर्ज किया है, कुत्ता भी होता है अपनी गली में किंग। वाह, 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 वाह। कि कुत्ता भी होता है अपनी गली में king. A noun is the name of person, place or thing. वाह, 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 वाह। रह जा अब्बे, आज तोहरे सबके सारी अब हम निकाल लेत हई। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब कइके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे के मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट कइके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।